कंपाउंडर। ई कहाँ लतवा धरे है? रोजी यहाँ ये पे हम सब गोड़ रोज धई के दुकानदारी चलाई जात, डॉक्टरी, तो तू आए के पे लतवा धरे है। रात के रहा देता। ऐसे खड़ा हो पहले एक दाएं। झाड़ू एक साफ सूफ करा, रुमाल लिहे है, वैसे हाथ करे कुल साफ सूफ कर दे। अब कस्टमर आई है, देखिए कहीं कुल गर्दा माटी लाग बाटे सड़क कारी। ठीक बा, ठीक, बस करा, बहुत ज्यादा जिन साफ करा, सजाए दे कुल ऐसे। ठीक। बैठे कंपाउंडर, एकदम बढ़िया से बैठे। मरीज देखा तो उठ जाए, उठ चला बगले खड़ा हो जाए हमरे। ठीक बा? आज बोहनी बट्टा ना हो का, सबेरे से एक्को आज कस्टमर आए ना आए, बकाया जवन बने, बकाया बहुत होई बा। हाँ, इतना ज्यादा बकाया होई बा। आजुक बाद एकदम नगद दवाई दे, उधार वालन के दवाई दे के ना देखत है, इतना कुल बकाया होई कि दवाई कहाँ से आए? हाँ? एकदम। हाँ, ठीक। ससुर कहे रहे, गोझिया जिन खाए, दीपावली के समय में इतना खा लिए। चला। आशा करब तो। ए, कंपाउंडर, मरीज आए, पकड़ा ले। पकड़ा हो, कंपाउंडर, कंपाउंडर बाबू नान। आराम से उतरवावा। अरे नान के ना है, उनकर उम्र जानता है कितना दिन में, 52 साल की उम्र होई। पकड़े उनकर। रहो, रख, पेटवा इनकर बहुत। बैठा, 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 बैठा। खड़ी कर दे। बैठा। हाँ, डॉक्टर साहब, पेटवा बहुत पिरात है। काव खाए रहा काल? साहब, गोझिया बहुत खा ले रहे हैं। गड़िया ले चाप ली है, ती नाई जानत रहा, जितना मशीनिये लोड ले, उतना ही खाए के चाहत रहा ना। अरे, इतना धक घसीट खींच ली है कि फेंका ही शुरू कर दी है बाटे। बड़ी राव बढ़िया अम्मा, बढ़िया, बढ़िया चावल बढ़िया, बढ़िया बना रहा तो गड़िया से फेंका ही लागत, हमारे न खाए हो तरह कितने खाता। अरे, पहले दवाई जल्दी पिरात बड़ा तेज आ गया। और हर कुर्सियाँ ले आओ, कुर्सी हर कर। साहब, चार पाँच सुई चोक गई, कंपाउंडर। तो फिर खाए नहीं। चला यार, यार, आवा। ए, एक पकड़ावा, इनका आला पकड़ावा। ये का होता है? अरे यार। बोर्ड ओर्ड है। बोर्ड ना हो। रसियन आला है। यार, एकदम बाहरी देश वाला है वो। ये कब का करे हम? रुक, रुक, ए कंपाउंडर रे, तै तो मरीजवे गड़बड़ाए देबे। एका करिया में लगावा, ऐसे पता चले काव काव खाए है, काव काव नुकसान के है यार, बाटे। करंट देत हन का? करंट ना देत है। आजकल हाइब्रिड वाला सब खाना खाता, हाइब्रिड टमाटर आवत, लाल लाल गोभी आवत, ओका खाए लेत है, सब गाड़ी से फेंके शुरू कर देत है। कुल हाइब्रिड में दवाई पड़ी बाटे। ई सब बाहर देश के इलाज है। अबे देखा तोहरे पेटे में एकदम टना टन बताए देत है। सही सटे रहा है का? गोझिये खाए रहा। हाँ। चाट छेना। हाँ। गुलाब जामुने खाए लिहे रहा। हाँ, गुलाब जामुन ये रही तो खाए लिहे अब। नीन भरे के छोड़ी बाटे, अब हुए चला गया कोई रहिए मशीनी की नहीं आई, तो कहाँ थामा इंजनवा? गैस बन गए पूरा। तो उतना खाए होई ते। गैस बन गए, बिना सुई लगाए आराम ना होए, जाना? ना डॉक्टर साहब, सुई जिन लगावा। सुई लागे, आओ, चला, उलार खटिए पे इनका हो। आओ, धर। ये पकड़ा। खटिए पे उलार कंपाउंडर। अरे कंपाउंडर तू यार आवा। खटिए पे उलारा इनका। गाड़ी ल चाप लेइहैं तो ओकरे बाद अइहैं तो कहिहैं डॉक्टर देखा। ए, टांग से पहले। टांग तो बड़ी सोलार, बड़ी सोलार इनका। पेटकोइये करा। पेटकोइये। वो करा। अब अगर चलावत जान त हम मरबो करी थे बहुत तेज डॉक्टर। रुक जा, हाँ, उठाओ सुई। ले आओ सिरिंज भरी। अरे। ऊपर में नीचे डाल। अरे राजू, सिरिंजिया बड़ी बढ़िया बा। लागे तो बा। पकड़ ले, पकड़ ले इनका। पकड़ लो, एक दू जने गोड़ पकड़ा। ए, कंपाउंडर गोड़ पकड़ा तू। क्या कंपाउंडर? पकड़ा हर। रुक जा अभी। छेना। No, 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 no. छेना तो खाबा। छेना। अरे पकड़ रे। तो कहाँ गया भाई, टूट गया, फूट गया रे। छेना, छेना। ला, गोझिया, गोझिया। पकड़, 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 पकड़। ए, ए, रुक, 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 रुक। अरे, हटा, हटा। जम जाए दवाई, दवाई जम जाए। गाड़ी में जितना गैस बने, जौन गाड़ी से फेंकत बाटे ना, आराम ना होए। पहले का पीटे दे हमें, पीटे दे। अरे बाप रे, अरे बाप रे। बस, बस, बस। ये गाड़ी फेंकत बाटे, गाड़ी में तो सुई लगाए दे ना, तो आराम ना हो। अरे डॉक्टर साहब। बैठा, बैठा, बैठा। बढ़िया। उठाओ। आराम भा? अरे, चोक दिया तना हाली गुटी। आराम भा, आराम भा कि नाहीं? का आराम बा? ठीक है, कुछ, कुछ आराम बा। कुछ, कुछ बा आराम। आराम बा ना? हाँ। देखा, कुछ दवाई लिख देत है। और कुछ दवाई दे देत है। हाँ। जाना? ये दुई मेल के दवाई ले ली है। अब देखा, छेना समझ के इकट्ठे कुल दिन खाए ले जाए, एक एक गोली खाया। चला, ठीक। पर्ची पकड़ा। चला, देखा हो, जा मेडिकल पे जा। जाए, चाहे मेडिकल पर ले आए। रुका रहा, पहले खून ही दे। अरे, खाए। पकड़े रहा, पकड़े रहा। बहुत बढ़िया ले हैं खून वाला। अरे राजू, बहुत महंगा है जाना, विदेशी है कुल, जितना सामान बा कुल विदेशी। तो एक ही रोटियो बने सकते हैं। तो पकड़ा, एक एक चम्मच जान लिहे कि एक लोटा पानी में गरम पानी, ठंडा पानी। दुनू मिलाए लिहे, गुनगुना कइ लिहे। एक लोटा पानी में एक चम्मच डार के, अब एकदम खैलर बा, खैलर, खैलर से गोहड़ार के तब पिए। अगर अच्छो धोखा ओखा दवाई रहे, जा गड़बड़ी कर दिए, है ना? पैसे ले आवा। कितना भाई? 1000। डॉक्टर साहब, पैसे ना रहा, बहुत जल्दी पैसे ना रहा, काल लिया के चला जा, तो एक सबेरे से बोहनी नहीं आए भाई, बाबा हमार। साहब, बुला, बहुत इमरजेंसी में रहा है। साहब, यही का है? पेटवा पिरात। अरे, इमरजेंसी दवाई है, जैसे इमरजेंसी में जे आवत, तुरंत आराम जेकर देख रहा, दो ढक्कन दिहे ना, तहाँ टनटना के 5 मिनट में एकदम खड़ा हो गया। वो इमरजेंसी दवाई है। सब लड़कियां है ना, नातिन का ना दे, सियान के होत, इमरजेंसी दवाई दी जात है। अच्छा। जा, जा, पैसे लेके आवा, इनका पकड़ा, लदावा हो इनका। आराम बताओ, ये होए, अब खड़ा हो। हाँ। अरे, खड़ा हो, खड़ा हो। ना खड़ा हो पाओ तो का सुई और लगाई क्या? नहीं साहेब। एक सुई लगाए, तुरंत आराम। नहीं। हाँ, मजे कराम ना, इनके लिए जा, पैसे तुरंत लेके आवा। ठीक बा, हो, चला। चला आइबे सबेरे सबेरे, का जानी कहाँ सुसे बिने पैसे के। हाँ, डॉक्टर साहब, एक ठो मोरा। लुका धरा मोर बैग बढ़िया से। बैठो। चल, चली, आराम होइ गयो है। हाँ। डॉक्टर साहब, तो आराम होइ गयो, नखरा जिन का ना। डॉक्टर साहब, जे पैसे नहीं लिए ना, तो सुइए नहीं। सही यार, अब कैसे पता लागे पैसे लिहे कि ना? अब जब दवाई सुई दे दिए, तब पैसे बताओ था ना। पहले जे बचत कर लिए। हाँ, ई सही कि आप जे पहले जे बचत कर लिए, तब सुई लगाया। ई तोहार काम है ना, कंपाउंडर है, त